हो, मने तोहरे ऊपर मनई कोप है कि दयू कोप सवार होइ गए है। वह जमीन में सारी उमिर हमार बीत गए दिशा मैदान करत करत। हमरे पहिले हमरे दादा संकटा प्रसाद जात रहे, उनके पहिले उनका दादा चिखुरी पांड़े जात रहे। तू अब आयो हो का अपन बतावत हो, तुहें रहे के कि उजह जाए के है दुनिया पासे? चला जाओ, शराफत से चला जाओ। वो जमीन हमारे घर के समाने है और आबादी है, उसमें सारी जिंदगी हम लोग दिशा मैदान करते रहे हैं तीन पीढ़ी से। पहले वो भूमि हमारा है, उस पर कौनो तरीके का कब्जा बर्दाश्त नहीं किया जाएगा, हरगिज नहीं बर्दाश्त किया जाएगा। अब ज्यादा मुख में किहो तो गजोधर पांड़े हर बार हथियार उठा ले, निपटा दे यहाँ चार छह जने कहिया। तू पटीदार न होतो तो यही लगा दे, तुहें अब्बे लम्मा कइ देते ही। खाली यक्का वजह से तुहें छोड़े जाए थे कि तू हमार पटीदार हो। जाओ जल्दी जाओ यहाँ से, दोबारा बिलगायो ना वह जमीन का लइके। ई तो तू गजब जबरदस्ती बतुआन्यो पांड़े बाबू। मने एकर का मतलब है कि कौनो जमीन में जाए के तू लाटरिन कर दियो तो तोहार होइ गयो, हैं? तू 10 पीढ़ी से वहमन लाटरिन करत रहो, से हमें कौनो मतलब नहीं है। हमरा वहमन पैरा गांजा जात रहा, जनावर बांधा जात रहे, मंडिला धरा जात रहा, हमरे खूब नीक के याद है। तब वो पहर हमरा उतने हक है जितना तोहार है। अब बिला जरूरत के बीच में बाझो न पांड़े बाबू का बताए गए थे, नहीं तो ये मामला हम सुप्रीम कोर्ट तक लेके जाऊंगा। ऐसा हल्के में नहीं छोड़ दिया हम, गोगे होई गोगे। हरबा हथियार कुछ तुहिन का नाई चीन्हत है, हमहू उठाए सकित है हरबा हथियार। मैं देखो का सारे के, हे गोगे, तोहरे जिंदगी कागज हमरे हाथ में नाई है ना, अब फाड़ के फेंक दी तही लगा दे। तू जात हो यहाँ से कि ना जात हो? चला जाओ यहाँ से, ना कुछ पता नाई है कि हम का कर डारब, इतना ज्यादा पिटकोप लाग चुका है हमरे। पांड़े बाबू, हमार ई कहब रहा कि जैसे भगवान तुहें बहुत कुछ दे बाटे, 350 बीघा तो भुईं है जवहन तू खेती करत हो, तमाम बगिया बीरो है, धन संपदा भगवान तुहें देहे बाटे, कौनो चीज के कमी वमी नाई बाय। तब आखिर ओका 11 बिस्सा भुईं में हमहू के बस जाए जो कौनो मेर हमरो कुछ हो जाए, दुइयो ठिकाना, काहे हमें उजार दिए में लपटियान हो? जैसे गांव के बीचों बीच में हमार घर बाय, वहीं जाए आवे कौनो राह हइये नाई है। तो उहे चाहत हन का गांव के बहिरे हमहू बस जाई, फैलहरे होई जाई। ऐसी जगह हमार मकान है कि जहाँ घाम और बयार दुइनो कबो नाई आवत बरहौ मास। ठंडी वंडी के दिन में तो हम गुरगुर गुरगुर कांपित है मोहरवा बैठ के। तब वह जैसे फंड बोनस थोड़ा पाए रहन, सोचे ना दुई पहा बनवाए लेई, तो गाँव बहिरे होई जाई, तो का साधन सुविधा मोहरे तक आई जाए, नहीं अवस्था घटे लाग बाय। तब अब जबरदस्ती बतुआत बाय, तो कियो पहा झाड़े फिर देह रहा तो उ तोहार होई गए। जैसे पूरा गौवा में सबसे ढेर जमीनिया तोहरे लगा है, तब अब झाड़े फिर के तू कब्जा कर लेबो बाबू। गौवा में नाई, पूरे चौहद्दिया में, यह तहसीलिया में सबसे बड़ी खेतौनी गजोधर पांड़े के लगे है। यक्कै मनई के ऊपर इतना जमीन केहू नाई है, तो का मतलब है कि जई आई ते कब्जा कर लेबा का? हैं? गाँव के खेती समझे हो? हमरे बाप के बाप चिखुरी पांड़े संभाले रहे 500 बीघा, वो यक्कौ सूत नाई बेचिन। हमरे दादा जब तक जिए तब तक यक्कौ सूत नाई बेचिन, ना हम बेचब न केहू कब्जा करे देब। हमरे पूत बाटे, हमरे बाप चाहे कुछ बेच के खा ले, हमें कौनो परवाह नाई बा, ओकर वकील कब्जा भर केहू नाई करे देब। हम ईंट से ईंट बजाए देब, का जाने रहे हमर काहे बाऊ। चला जाओ, तू बुजुर्ग बाटे, यही नाते त जैसे ठाड़ हो, नाई तो दूसर हुआ तो अब तक उ लम्मा होइ गए हुआ। गजोधर पांड़े के रिस्क कौनो थाह वाह नाई है। हमरे केतनो हुए, 500 नाई 5000 बीघा हुए, तो एकर माने ई नाई भा कि हम सबका दिया चली आई। हम जबरदस्ती वाला बतिये नाई किहन है पांड़े बाबू, हम तो चिरौरी मिनती करे आयन रहा कि जैसे गांव में तोहार सग पटीदार तीने घर बाटे, ओमहन एक ठू हमहू हन। त थोड़े अगर तोहार मना मानत हुए तो हमहू का बस जाए जो तोहरे घर के समाने यहीं अपन प्रेम से दुओ भाई रहा जाई। अब तू मारे पीटे वाला बात कही चालू कर दिहो है तो कमने हमही नीबर मिलन है तुहई मारे वाला रे खत्ती। केहू बलगरिया मनई का ई कुल आपन बतिया सुनौते तो ज्यादे ठीक लागत पांड़े बाबू। फिर वह जबरदस्ती तू चाहते हो धई का कही था कि वोमहन जब हमरे बप्पा के बप्पा झाड़े फिरत रहे, हमरे दादा सारी उमिर वही लोटा लइके बैठ रहे, ओकरे बाद हमार आधी ज्यादा उमिर बीत गए, तो ओकरा तू कैसे काबिज हो जाबो? समझ में नहीं आवत है तुहैं? तू पटीदार हो चाहे जे हो, जे केहू हो, ते प्रेम से जहाँ तोहार घर दुआर है, जाओ हुआँ रहो। हियाँ हमरे घर के समाने तो उखमज करबे न किहो, बिल्कुल न किहो, भूलियो कर। नाई गजोधर पांड़े का बहिन तू जानत नाई हो कहाँ कहाँ से काव काव कर सकत है। हे बप्पा, तू चिरौरी न करो तो इनके, जानित है कितने बड़े धतुरा ये बाटे। अब पांड़े जी तोहरे जितना जांगर हुए कुल लगाइ लो, जहाँ तक पहुँच पकड़ हुए सब फोन पकड़ मिलाइ लो, केउ बाकी न बचे। और गोगे रहिहैं तो वही भुइँ मा रहिहैं, चाहे ओका खातिर खून खराबा कइ देक पड़े गाँव मा यहाँ। खून खराबा? मैं देखब यह, देखत हम कहे बाऊ काव कहत हैं तोहरे पूत राम, ये खून खराबा करिहैं। हे गोगे, तेका हम सराफत से ठाड़ हनी, मोहार दुआर होए गाँव, तेकर माने तू समझे का हो हमें? अरे हेराई जाबो, कहूँ हेरे न मिलबो पूरे देश भरे महिया। बहुत ढेर अर बेझक प्रयास न किहो तू गजोधर पांड़े से, नहीं सही सही में जो एक दाईं हम निगाह फेर देहन तोहरे ऊपर, अरे यह दुनिया में कहूँ मिलबो नाहीं तू, चला जाओ वहीं। अबहीं बहुत ढेर गनीमत है कि हम बहुत कुछ करे के बारे में सोचे नाहीं हन, मजबूर न करो हमें। पांड़े, ई के मजबूर करत बाय तुहें हो? का खून खराबा के कौन बात कही हियाँ होत है? का होइ गे भैया गोगे? ई पांड़े से काहे अर बेझत है तोहरे सब हद भर नहीं कर? भाई गाँव के बड़ा बड़कवा मनई हुए, जिमीदार हैं तीन चार पीढ़ी से, तुहें यही मिले रहा बाझे खरती। कहू अपने बराबर के मनई से अर बेझो भैया, ई ठीक बात नाहीं है। मैं देखत हूँ काका इनका जबरदस्ती दुआ जने के, यो हमरे घर के समनवा 11-12 बिस्सा भुइयाँ परी है आबादी। अब तीन पीढ़ी बीत गए हमार उम्हन झाड़े फिरत फिरत। हमरे बप्पा के बप्पा वका बै परत रहे, फिर हमरे बप्पा सारी उमिर बै परिन, हम वका बै परत बै परत 50 साल के होइ गए। हमार लड़के पड़के उम्हन बैठत उठत हैं अपन मौके को मौके। यह आए हैं आज नवा निकल के कहत हैं कि उम्हन हमें घर बनावे बा। मैं देखत हूँ जास्ती इनका। अब ई तो गलत बात है हमर काहे बाबू। जैसे अगर तू मेहरारू होतेउ, सुन्नर होतेउ, अब केउ तोहरे आगे पीछे बहुत ढेर हाँके वाला न होत, तो पांड़े जी 10-5 बीघा तुहें लिख देते, अब यही लगा रे। अब तू आदमी हुआ, बूढ़ बंग हो, दूसरे पटीदारो हुआ, यानी के तब कहाँ से 1 इंच ये संतुआ कह पइहैं? ये गलत बात कही न करो। न पांड़े जी के तीन तीन पीढ़ी वह जमीन में झाड़े फिरे है, तो इनका तो मालिकाना हक होइ गए ना। अब यह हाल में तू अपन कब्जा जमावे के नाजायज बात कही न करो भैया। हे चिरौंजी लाल पांड़े, फालतू बात कही न किहो। आज हमरे बहुत ज्यादा पितकोप लागत, उतरे में चिकोटी बिल्कुल कटबे न किहो, नाहीं तो आज हियाँ पता नाहीं का होइ जाई। बहुत देर होइ गया का कुल सुनत सुनत। हमारा संपत्ति संपदा है, हम जका मर्जी तका दे जाई, छुई के दे जाई, वो हमारा मर्जी है। संविधान ने हमको संपत्ति का अधिकार दिया है, वह हिसाब से मैं मालिक हूँ, मैं उसका वारिस हूँ, जिसको मर्जी हुआ बसाए दूंगा, लेकिन इनको नहीं दूंगा, नहीं दूंगा तो नहीं दूंगा। है ना पांड़े जी, जैसे हमार कहब ई रहा यह मामला मा कि तुहें अपन जात बिरादरी मिला है यह मेर के अर बेझे खातिर। जैसे तोहरे बाबा दादा नाऊ बसाइन, धोबी बसाइन, हर बिरादरी का लाए के 5-5 बीघा जमीन जायदाद दे के बसाए दिहिन, सब बस गए, गाँव बनि गए। आज वो सब तोहार आपन असामी कहलावत हैं। तब यनहू का दे दियो दुई हाथ अपन वही महिया बस जाए, का जरूरत है तुहें पंगा लिए का? पंगवे लिए का तो मने अपन जात बिरादरी से लेबो भैया। ना हमहू कहिया तोहरे बाबा बसाए रहे, आज हम 17 घर होइ गए बाटन। तब अब सब ये पटीदार हुए, ये जब रहे लगी हैं तो तोहार का बगड़ जाई भैया? हमार यह इतना कहब है, निवेदन करित है, असामी हुई तोहार हमहू, तब अब मान लियो हमार कहा, जैसे दे देबो इन्हें दुई हाथ अपन रहे लगी हैं, तो इनके आदि औलाद तहत तोहार एहसान मनिहैं भैया। फिर वह जबरदस्ती बतुआने तू पेलई काका, जैसा दुनिया फैल है, कहूँ जाए अपन घर दुआर बनावे, हमरे मुड़वा पाए खोरहा भुजिहैं, ई ना हुआ देब हम, बिल्कुल कौनो मेर मनाई हुआ देब, जौन कहा तौन साफ। बाकी पटीदार हुए, पटीदार घत रही हैं तो पूरा इज्जत सम्मान है इनका, लेकिन ई कहो कि आवे हमार जमीन जायदाद हड़प लिया तो नाई हुआ देब। यहाँ से लइका मिर्जापुर गोंडा से लइका मुख्यमंत्री कार्यालय तक हमार आदमी बाटे। या कहे फोन पर तो ये जिला बदर होइ जइहैं यह गाँव से। कहूँ ठिकाना न मिली, पुलिस लइ जाए, उल्टा लटका केतना मार मारी कि भूल जइहैं घर बनावे के दोबारा। तो कमने सारा जांगर कुल बर पौरुख ये नहीं पटीदार मिले है तुहें अजमावे खत्ती पांड़े बाबू। देखा बिलारी उ सात घर छोड़ दिए थी। अब तू अपना घर दुआर, अपना परिवार के साथे यही मेर अत्याचार करे में लपटियान हो, इनके मोहारे जाए के राह नाई है। और देखो बारात ले जात है, कहाँ टिकावत है 3 कोस दूरे, मोहारे द्वार पूजा नाई हो पाए, इनके लड़किनी के बियाह रहा। तब यस कुछ करो कि एनहू के सोझाई जाए, आखिर का पैबो एका कुल खुमज के है। बाभन हुआ वैसा बाभन के सगरो संसार दुश्मन बाय। पूरे समाज में कहूँ गऊ छोड़ के राजी नाई है, जई हुआ ते गरियौतै है। अब तुहरे सब आपस में है कुल गारिन गुत्ता देबो। दुई हाथ दई देहे अगर इनके बनत है तो तोहार कुछ बहुत नुकसान नाई होइ जाई पांड़े बाबू, समझाई त कहा मान लियो। तो जमींदार हुआ तू, तोहार बड़ा करियज हुए चाही। सारे बिरादरी का बसाए बाटे, अब एक ठो पटीदारो बसाए लेबो तो का घाटा होइ जाई भइया? इहै चिरौरी तो हम एतेक देर से करित है, एक्कौ बात हम तियर नाई बोलन है चिरौंजी भइया। जेतना देर से ठाड़ हन खाली हाथे गोड़ जोड़ित है, हिनौते बतुआइत बाय। अब ये हरबा हथियार देखावत है, कहत है मारिन डारब, उजारिन देब। तो पटीदार जब जंगरइत होइ जात है तो चार जने का छाँह करत है भइया, कि कहू क मारि नाई डारत। ऐसा पियर फरत है तो संसार वमहन से खात है, चिरई चुरुंगर सभै जियत खात है। वही मेर के निवेदन करित है, मान लिया तो ठीक है, नाई तब हमार तो बीत बिताए गए बाय, और जौन 10-5 साल जिए के तो वैसे वही गाँव में जी लिया बाऊ। अब एतना सोझ तू नाई बाटे मरकाहे भइया, हम तुहैं बचपन से जानित है। आज 75 साल क उमिर हमार होइगा, आज से नाई तुहैं चिन्हित है। बाकी ठीक है बात, जैसे तुहैं कुछ लिया के बा तब एतना सोझ बाटे तू, बाकी तू बयारी से लड़त हो हरदम गउँवा भरे महिया, थोड़ा तुहूँ का आपन देख सुन के चले के चाही। हम कहू से लड़त होई, लेकिन पांड़े जी का आज तक कुछ कहे नाई है। काहे नाई कहे हो? मने वका चमफुलरी के साथे हम बैठ रहेन तोहरे बगिया महिया, तू पूरा इलाका भरे में गयो हल्ला कर दियो, तमाम लफड़ा भय, पुलिस केस भय, वमहन बीसन हजार रुपया हमें घूस दिए पर आज चलो है तू बड़के सोझ बन, तब्बे से हमार देह जरी है तोहरे ऊपर। बड़े आए हैं नीक बना घूमत हैं, तनिका भर बात पाई गए पूरे इलाका भरे में फैलाइन और चले है कहानी बतवाए हमसे आज। चलो जाओ नहीं पिचकोप लाग है, बस ठीक खाई भर नाई बताई गई है। अरे अब का भुलाए जाओ पांड़े बाबू, जैसे तोहरो अदतिया नाई ठीक बा, जहाँ तू मौका पाए जात हो तहाँ सेट कर दियत हो खेला। ना समझ बूझ पाइन हुई, जवन कुछ किहिन तवन माफी दे दिया, बुजुर्ग मनई है, हमें नाई बोले चाही। ना ना तो खड़े खड़े तो फैसला नाई करिहैं गजोधर पांड़े, हमहन समय लगेगा। हमें 2-3 दिन का मोहलत दियो, पहले इस पर सोचूंगा, अपने परिवार में बैठ के आपसी सामंजस्य से बातचीत करूंगा, उसके बाद फैसला करके बताऊंगा। ऐसा खड़े खड़े कुछ न दे पाई बन है कोई इंच। ठीक है पांड़े बाबू, तू कहत हो तो हमें भरोसा होइ गए बाय। जब चलित बा 3-4 रोज बाद हमरे लोग आइब, एतना कृपा दृष्टि जब कर देब तो मान लो बहुत बड़ा उपकार होइ जाई हमरे ऊपर। अब गोगे तुमसे एक बात और हम कहा चाहित है कि जवन टहल प्रेम से, बातचीत से, आपसी सामंजस्य से निपट जात है, तवन झगड़ा झंझट से नाहीं निपट पावत। तो बहुत बदतमीज आदमी हो। अतिक देर से पांड़े जी का हरबा हथियार दिखावत हो। अब पांड़े जी जब एक दाईं कस के छींक देहैं तो उड़ जाबो है एरिया से, कहूँ दिखाई नाहीं पड़बो। यही से तहजीब सीख लियो थोड़ा, उमिर अवस्था होइ गल, लड़का परिका वाला आदमी हो, तोहार गलती बचपना में नाहीं होत बा। जाने ना जाने, जाओ अब यहाँ से, जाओ पहले जल्दी। अब आगे के कहानी देखो अगले भाग में तोहरे लोग। अब अगर ई वीडियो नीक लाग होए, कहानी पसंद आए होए तो खट दे लाइक करो, कमेंट मारो ए पहर, चैनल का सब्सक्राइब करके घंटी का बटन जरूर दबा दिन करो, जैसे हमार तोहार बॉन्डिंग बनी रहे, याराना ऐसे कायम रहे। और जितना कहानी हम डारी खट दे तोहरे लगे वीडियो पहुँचे, देखो आनंद लियो जिंदगी का। तो मिला जाए अगले भाग में। अब चलित है हम लोग, तब प्रेम से बैठ के माल फूंकने का, कंचन काटने का, मोती चुनने का। जय हिंद, जय भारत।